अरे भैया, तोहरे बुखार का बा, हमरे अस्पताले पे हम दवाई दे देत हई। अब तोहरे घरे हम दवाई देवे आइब, हमरे अस्पताले पे हमार मरीज आइके बैठा रही, के देखी ओन्ने? का हो डॉक्टर साहब? का भैया? कैसन दवाई देला, तनको आराम ना होत हो। जैसन तू पैसा देला वैसन हम दवाई देला। चाहे पेट पिराए, चाहे मूड़ पिराए, चाहे बुखार रहे, तू दवाई एक्के चलावेला। तो हाँ भैया, चाहे पेट पिराए, चाहे मूड़ पिराए, चाहे बुखार रहे, नोटिया देख के देला। डॉक्टर साहब, हम तोसे बतिया ना पाई, तू हमें खुराक दवाई दे, हम चली। मौसा के अस्पताल बनाया है, जौन बिना पैसा दे जाते हैं, तो उन्हें कहते हैं, एक्के दवाई चलावत है। हाँ भैया, तोहरे का भय बा? डॉक्टर, हमार बवासीर ठिकाए ना चाहत बा। ठिकाबो ना करी, तोहरी की हमार पहिले के दवाई के पैसा बाकी हो, अबहीं देना है। निकल, जब पैसा लेकर दवाई लेवे आए। हाँ चाचा, तू बताओ, तोहरे का भय बा? डॉक्टर, हम कुल्ला करत करत एकदम परेशान होइ गए, एको दा कुल्ला बंदे ना होत हो। चला चाचा, तोहरा ऑपरेशन करे के होई। अरे डॉक्टर साहब, सुन्न ना करे है का हो, बहुत तेज पिरात हो। ले चाचा, तोहरा ऑपरेशन होई है। डॉक्टर साहब, अब तो 24 घंटा में एक दान हम कुल्ला करब। नाहीं चाचा, तोहर कुल्ला वाला रस्तवा हम बंद कर दे, कुल्ला होबे न करी। अरे यार, कवन डॉक्टर है, तो हम कुल्लवा ना करत, मरना।